खटिया के ला, अब यही है ने, तोहई मतलब जेतना हम करेजा कहि के बुलाइत है। अरे काका, तू बहुत झूठ बोलत हो। 2 मिनट नाई रुक पाया है, चकवासा हो गया। ला साले, 50 रुपया भरा गाड़ी से पता चले। एक सरवा अदा इतना निरावन होइ गया बा, इतना निरावन होइ गया बा, जान ल निरावत निरावत गाड़ी के पसीना मूड़े चढ़ि आवत है। और बेटवा सार लइ ले मोबाइल, दिन भर सार उही मोबाइल में घुसा रहे। आज आवे, अगर कहेन बाबू दा हम निराइ देई, आज हम मना न करब। निरावे लगी तनिका चीं पूं करेन, उठाउब कट्टा मारब सारे गाड़ी में छेद होइ जाए। हाँ, सार मरे वहीं फूल के, तबै साला ठीक रहे। अब हमरे बस के बा ना ज्यादा निरावन, अब हाँ ज्यादा निराउब ना त हमरे मिर्गी आवे वाली बे। अब हाँ चाप देत ही गांड़ बाय उल्टिन जाब। एसी भल बाटे, चली हमहू आराम करब, आ सारा अपन निराए। खटिया के नीचे बैठल चोरावा, खटिया के ला, अब यही है ने, तोहई मतलब जेतना हम करेजा कहि के बुलाइत है, तू ओतना ही हमार गांड मारे लागत हो। अच्छा। अरे का है का? अब मतलब कहे रहू कि हमार बहनौर बचा है, लग जाए त हम बाबू के लिया के परहूँ चला आऊ। लेकिन आऊ, हमें त लागत है तू कतौ मजदूरी की के अपने बाबू गाड़ी में आए भरे चाहत हो। अरे हमार कहे के मतलब तोहार खेत लग गा है, कतौ तू दूसरे के हियाँ मजदूरी करे नाहीं जात हो? अरे नाहीं जात हो तब का करत हो हुआँ कटहर खात हो? आई हो, बतावा, आज तोका 15 दिन गए होइ गवा, कहू हम चली अउबै 4 दिन में, आइ नाहीं पाऊ है। ई बतावा, अच्छा कब आवत हो? का कहू? ठंडी बिताए गउबू? अच्छा बताओ, हम ठंडी में का करब? हाथ गाड़ी चलाऊ? पागल भइया का? हम हाथ गाड़ी चलाऊ? अबे साले। ओ, अच्छा, मतलब ठेला कहत है? अरे नाहीं, हमरे गाड़ी में इतना दम ना है, हम ठेला चलाए केला बेचब। हाँ, चल तै रख फोन, तोसी हम बतलाब ना त पागल होइ जाबे। हाँ रख, आउ चाहे भाड़ में जे। हाँ, हाँ, रख। मूड खराब कइ के रख देत हिन। अरे राम रे, इनका ससुर देखा, इतना बड़ा घर छोड़ के आइन, ये हमरे खटोला पोला रहे हैं। चला तई साले के कई हाथ नहीं मारब ना, अब आई नाच जइहीं। अबे, अबे, उठ सार नाहीं त। का बाबू, घसिया उपर गया? हाँ साले, घसिया कौनो मुरई है ना, जौन तुरंत उतर जाए। तो यार बाबू, का हमका जगाए दे, जा उखाड़ा फिर। ओए साले, हुआँ देखा ताम घामे में खटत ही, अगर 5 मिनट और उचारे होइत ना, हमरे मिर्गी आवे वाली रही, समझे? हम का करी यार बाबू, तो आपन उखाड़ा ना। तू कह रहा कि बेटवा एक लोटा पानी लियाए देबे, पूरा घास हम उखाड़ डालब। अब जा उखाड़ा। अरे साले, अब होई गरा, पियास लगा रहा हमके, तनी तोका चढ़ाई बढ़ाई, पानी पी लिया बे, अब घामे में हिम्मत नाहीं पड़त है। जा उचार जाओ तोहूँ। ए यार बाबू, हम कैसे उखाड़ब यार? गाड़ी से उचारा साले, जा हाथे के उचारा और का। ए बाबू, हम ना उखाड़ब, जा। तू साले से ना मन। लखा ते बंदूकिया ने। अब है गड़िया में 10 गोली मारब, गड़िया छितराई का आधा हो जा, समझा? अब का बताई इनका ना, जानत हमहू वही नकली बंदूक है। का करी, बहुत मजबूर बाटी, जब तक इनकर जमीन हमरे नामे न होइ जाए ने, जौने दिन अगर हमरे नामे भई ने, ई बंदूकी के उलट के मार इनकर खोपड़ी अलगाई जाए। कुछ कहा का बेटवा? नाहीं बाबू, कहा थे बाबू जाए तब उखाड़ी। हाँ, जाबा न का, यहाँ अगरबत्ती देखाई का तो? ठीक है बाबू, जात है, उखाड़त है हम। हाँ, जा उचारा। अरे बाप रे रंगदारी। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। अब का करी ने, सारे क बहुत मजबूर बाटी। अब एक दिन बोलाई आपन मेहर और एकर सारे क औंठा हम लेई लगवाई। अच्छा। लेकिन का करी, सार इतना कंजूस बाटे ने कि सार गर्मियों में दस्ताना लगाए सोवत है। ना तो इनकर जमीन हम कहिए अपने नामे कराए, तो इनका जवन मार मार के सरऊ भागत न बनत है इनकर। बात तो सही है। सार इधर ही झाँकत बाटे बार बार। अरे खजुआल बेटवा, खजुआल ले, खजुआ साले आज तोहार घामे में नष्ट घरे करे रहा खूब। मादरचोदो, बहुत गर्म है तो यार, हम ना उखाड़ब। अच्छा। अरे साले, का तई उपरबा कि हमहीं ना आई? अब उखाड़त है बाबू, उखाड़त है। का हो काका? का भैया? तोहार बेटौना कहाँ बे? अरे यार भैया, बस जब तू सब अउबा साले के हमारे बेटवा के पूछबा ना, ओका तू सब खराब कर धइ दे है। ओका साले का आज हम खेत में निहुराए है। अरे काका, हम खराब करे थोड़ी क्यों आए है? फिर का भा? वो हमार 50 रुपये ले बाटे। अरे यार भैया, तो हमार बेटवा आज जान ला ना, सबेरे सार पता न कहाँ बा, हमें पता ही नहीं ना। गवा सार बाजार करती। का बात करते हैं? हाँ यार भैया, सार खाना खाई नहीं अब जान ले। काका, वो खेतवा में के निहुरे बाटे? अरे यार भैया, के मनाई करे ही ना, दूसम घास ज्यादा होइ गया रहा। हे बाबू हे, एक लोटा पानी लेता होता, बहुत तेज पियास लगा बा। का काका, के है उ? अरे यार भैया, हम त के मनाई के रहे, सरवा पता न कब आए के यार उचारे लग घास, हमें लागत मनइया हटाई दिहे। अबे साले। अरे काका, तू बहुत झूठ बोलत हो। चुप रहा यार भैया, ओइसे एक बात कही। बोला। यहाँ समय केहू के पैसा जिन देवा करा, अगर दई देवा करा, मांगे जिन आवा करा। काहे? काहे का यार, मनई लेट के दाई माल मिल गया, अगर भाई डेट के दाई कैसे दे पैसे? अरे यार काका, तू बहुत झूठ बोलत है यार। अरे साले, 2 मिनट नाई रुक पाया है, चकवासा हो गया। ला साले, 50 रुपया भरा गाड़ी से पता चले।